जानता बाबू? हाँ। जब से बियाह भा तोहार बेटवा एक दाईं हमका रसगुल्ला छेना कुछ ना खियाए। अरे तो अब हम खियाउब तोका ना, संझा, सुबेरे, दुपहरे तीनों टाइम लइ आउब और अपने हाथे से खियाउब। काश अगर बाबू तोहरे बेटवा से ना बियाह भा, तोहसे भा तब ना मानत हमका। काहे लजवा देता हो दुलहिन? बतावा ले, कुल गाँव के लड़के गिट्टी छेतरा के ढाई आवत हैं, उनका सारा कहे दो टाली बालू गिरवाई दे, लेंटर ढलवाई दे, कुल गिट्टी उहिम खप जाए, लेकिन सुनत ना हैं, जितना कमात हैं। हाँ। बेटउआ आज जात बा कमाए। आज जाए दे तू ना, बड़ी अच्छी बात भी तो जात है ना। काहे तू बहुत खुश भा बाटा? अरे खुश ना होबई, जइहे कमाइए दमाइए, चार पैसा आए, घर के लेंटर ढलवाई देबई, और घर दुआर सही से होइ जाए, कम से कम देखे लायक होइ जाए। हाँ, सही कहत है बुढ़ऊ, जाए कमाई आवे, कुछ पैसा कौड़ी होइ जाए। तब आज 4 महीने से ही घर में बैठे हैं मेहरी के लगे, कम से कम कैसे कौनो बहाना निकले तो वो। हाँ, सही बा, जाए दे, कुछ बोला ओला जिन। हम कहाँ बोलते, हम तो कुछ ना बोलते ही मारी। हाँ। तू परदेस जाता कमाए, हमका ना निक लागे। अरे ना निक लागे तो जानता हूँ, कमाब धमाब ना तो आगे कैसे चले बतावा? जब से 4 महीने से बियाह बाटे, घरे पड़ा बाटी है, कतहूँ गए कमाई? कमाए जाए दे तू। अरे कहाँ जाए देई, तू चला जाब त हमें निके न लागे। जब से बियाह बाटे घरे में बाटा, हमें अच्छा लागत बाटे। अच्छा लागत है, पैसो चाही ना, पैसा चाही ना, तो इहने जाते कमाई और अच्छे से रहू तू, ठीक बाटे है। हम तो अच्छे से रहबे करे, लेकिन तू फोन वोन केहे जाया। हम फोन करे जब बराबर फोन करब, ड्यूटी से निकलब तब फोन करब, सवेरे फोन करब, फिर रात में फोन करब, तोसे खूब बतियाब। हाँ। हाँ, और जल्दी आओ घरे, एक दो महीने कमाई फिर चला आओ, ठीक बा? हाँ, जल्दी ही आया, भुलाया जिन, ना पता लग परदेस चला गया, हमका भुला जा। अरे भुलाब ना, तू कायदे से रहो बिल्कुल, जो ना खुरापाती कुछ करो जिन, उल्टा पुल्टा कुछ सुनान फिर जाने रहो। हम उल्टा पुल्टा काहे करबै? हाँ, चला ठीक बाटे, तब जात ही ने। हाँ, ठीक है, जा। हाँ। काहे बुढ़ऊ अउता ना घर सोवे के, माचब सोवत है? अरे का करी, अब घर बेटवा पतोह बाटन, तिही आई हमहू सोई, एक मारी हम पाही परा रही अकेले। कौनो चक्कर बा केहू से का लागत? नाही, नाही, ऐसन बात ना केहू के साथे। काहे घरे ना अउता तब? हमका त लागत कुछ शंका। नाही, नाही, ऐसन कौनो बात ना है, तो अब ऐसे तोरे साथे हम करब? माई। का बेटवा? जात है बाबू, जात है। खुश रहा बेटवा, खुश रहा, जा। जा कमाई आवा बेटवा, हाल त कमाई के आया, घर और जहिए लदि जाए कि लेंटर वेंटर पर जाए जहिए। अरे माई, हम खूब पैसा कमावे, लेंटर लदि जाए और तहार से जवन ना, तोहई खातिर साड़ी ले आओ, बाबू खातिर जवन धोती कुर्ता ले आओ ना। हाँ, हाँ बेटवा, ले आया ना। हाँ, और बाबू जानता है, मेहरारू हमरे जवन घटे बढ़े देखे रात जाया। अरे ओकर टेंशन तू जिन ला, हमसे बाटी ना दुनिया ने, उनका साबुन, तेल, नून, मसाला जवन घटे कुल हम बाटी लई आउब ना, हाँ, ढूंढ के। और बुखार उखार होए, दवाई ववाई देवाई दे जाए, ना तुम परी रहा घरे में, तू सब खटाए रहो उसी। अरे जरूर, जरूर, काहे ना आई, हम कुल करब, तू टेंशन, बस पैसो भेजे आए टाइम टाइम से बस। अरे बाबू, हम भेज देबे जाना। हाँ, हाँ। खाता में तोहरे भेज देबे, खाता नंबर लिख के धइले बाटी है। अच्छा, अच्छा, ठीक बा। ठीक है, चलो, माई, ठीक बा, तब? बेटवा, जा। हाँ, जात है। चला हो जाना, कमाई चला गए है ना, अब घर दुआर सुधर गया है। चला। का रे, यहाँ क्या करता है तई? का हुए बाबू? यहाँ क्या करता है? अरे लकड़िया छाए धरते भीज जात रही ने। का रे सारे, तोका पढ़ाई भेज गयो, पढ़ाई ना आई गए रे? अरे बाबू, हमार मन ना रहा पढ़े जाए, जानता आज बारिश होई लग रही, नहीं भी तो ना आई गए हम। तै रोज एक एक बहाना कर दे, अब तै पढ़ाई छोड़ दे, चुम्मार चलत कमाए, देख बड़का बेटवा चला गब कमाए। बाबू, अब जानता हम बड़के स्कूल में पढ़े, जब जो बड़ा बड़ा लड़के जातन पढ़ाई। का सारे तै बड़ा खोई गए, अबे तै तो छोट का है। ना बाबू, हम बड़ा खोई गए, तू समझत ना यहाँ। अच्छा, अब हाँ। चुम्मार तै कमा, पढ़ाई लिखाई छोड़ दे, ठीक बा? कम से कम घर दुआर बन जाए। हमार रंगीन अक्षर देखे के मन कहा जानता है कि नहीं? ई का हुआ सारे रंगीन अक्षर? करियो अक्षर में चोन्हराबे नहीं करते बाबू। चश्मा बनवावे के पड़े का तोका? नाही, हमार आँख सही बा एकदम आई। हाँ ठीक बा, पढ़ाई लिखाई तो छोड़, तो रोज रोज एक एक बहाना करता है। चुम्मार चला जो एक मिली गया बा, उ बनवाए सिर्फ अफुआ रहे, ठीक बा? काहे के बिगड़ा है बुढ़ऊ? एनाहू के समझावत है, जाए कमाए धमाए, जौन ये बैठे हैं। अब वो गयन का जो जाए, कम से कम पढ़त लिखत ना ये है ना। हाँ बेटवा, जा कमाई। अरे माई, हमार दिल कमजोर बा, हम कहाँ जा पाए कमाई? का रे सारे, इतना तेज तेज धक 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 करत तब कमजोर बा। अरे तो मेहनत करे ना, धक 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 करे। हाँ ठीक बा, ते कमाई जे, कुल झंझट छोड़, ठीक बा? बाबू देखा, हमें गुस्सा जिन, हम जाबो अब ना कमाई, जानता है कि नहीं? यही सारे लाठी मोहन चाप दे बहन जाबा। बाबू उल्टा सीधा जिन बोला माई सामने, जानत रहा, गुस्सा लागे भाई, तू उठाए के लाठी के बोझ देब हम। अच्छा रोबा जिन बुढ़ऊ। हाँ। हम जात ही खेते में। अच्छा। हाँ। ठीक बा, जा। चल ठीक बा, ही रह। हम आऊ जाते बाबू खेते कोरी। हाँ जा सारे खेते में तोर माई घास ऊपर ही उठा के लेके चला है। ठीक है बाबू। हाँ। बूढ़ा गइन खेते में, अब बड़का बेटवा कमाए, छोटका सरवा गवा खेते में। चलते अब यही मौका बा, पतोहिए के फंसाई लेते। का पतोहिए? का हुआ है बाबू? ई का करत हऊ तू? अरे बाबू, देखात ना है, कपड़ा पछारत ही। उ तो सही, ई का मुँह ना ढाके हो, अब हमरे सामने मुँह ढकबो? अरे काहे के ना ढाकी बाबू, सब दिन ढाकत चली आई है, अब ना ढाकी? अरे त हमहू देखा ना तोका, उहे देखुआरी करे गए रहे तब के देखे रहे है। अरे बाबू, ऐसे न बोलत अहा बे, गाँव देश देखी सब केहू तो काउ कही। केहू बा ना यहाँ, उठावा, उठावा। उठाई? हाँ। चलो ठीक है, कहा। अजी राम हो, तू तो बड़ी निक बाटू दुलहिन। सही बाबू? हाँ, तोहरी के नाय त हमरे गाँव में पूरा केहू मेहरारू ना आई बाटे। ऐसे न बोलत हवे, केहू देख ले त बड़ी बेइज्जती होए, कहे बुढ़ो बड़ा छिनरा पतोहिया के लगता का फुसफुसाता। एक मारी देख देख बतियात ही ने, ताकि केहू देखे ने। बताओ बाबू, कौन कमवा से आई है? बताई दुलहिन। हाँ। बेटउआ जात रहा ने, हाँ। कहे से कि हमरे मेहरारू के बहुत ख्याल रखे रहा, ओका कौनो चीज कमी जिन होए दिहे। चला ठीक है बाबू। हाँ, खूब इतना सहेज गए, यही के मारी हम तोहार भरपूर ख्याल रखत ही। कौन ख्याल ये रखत है? अरे तोका खातिर ये हम रसगुल्ला लाई ही। अबे साले। रसगुल्ला लाई है? हाँ, ये देखा। हमका कितना मानत बाबू, तू सही में लाई है। या देखा, या है। अच्छा रखा, अब्बे खात ही। अरे अब्बा ही खाई ले, हम तोका बहुत प्यार से लाई तोका खातिर। हथवा से खाई लेब हम। नाही पतोहू, हाँ? हम खियाउब। तू खियाउबा? अब इतना प्यार से लाई, तू हमरे हाथे ना खाबो? नाही बाबू, खाबे, खियावा तू। ला। दा। बहुत निक बाबू। अरे राजभोग है, राजभोग, देखा ना। पतोहू थोड़क और खाई ले। दा बाबू, खियावा। ला। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। हम अपने बेटवा से वादा के है, तोका कौनो चीज कमी ना होई देब। तू जानता बाबू? हाँ। जब से बियाह भा तोहार बेटवा एक दाईं हमका रसगुल्ला छेना कुछ ना खियाए। अरे त अब हम खियाउब तोका ना, संझा, सुबेरे, दोपहरे तीनों टाइम लई आउब और अपने हाथे से खियाउब। काश अगर बाबू तोहरे बेटवा से न बियाह भा होत, तोहसे भा होत तब कितना मानत हमका। काहे लजवा देता दुलहिन? तब तो अम्मा के तू खूब मानत होबा ना? हाँ, मानित है। और जानत हो दुलहिन, तोका कौनो सामान घटाए, क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक, बिंदी, जवन घटाए, तू हमसे खुल कहू एकदम। अरे बाबू, टेंशन जिन ला, तोसे हम कुल कहब चीज। हाँ, ठीक है? ला हाई थोरक और खाई ले, नाहीं त बुढ़िया आई जाए, मैं देख ले त जानते ही हो। अरे सही कहत हा बाबू। हाँ। ला, अब आपन तू खाई लो, ठीक बा? हाँ बाबू, जा। अब हम जाते ही ना, मैं बुढ़िया है, कतौ देख ले त होई जा झंझटाई। ठीक है बाबू, जा, जा, जा। हाँ। जा, हम खा लेते हैं। बेटवा के अपने बम्बई पठाई के, मजा करब हम तो पतोहिया के रसगुल्ला खियाई के, मजा करब हम तो पतोहिया के रसगुल्ला खियाई के। अरे, पतोहिया हमार सामान मंगाए रही, ओकर खातिर कुल लई लिहे। देखी कुछ बिसरा उसरत ना यही। मेकअप सामान लई लिहे, चूड़ी लई लिहे, जूरा लई लिहे। अरे लिपस्टिक बिसर गया का? नाही, नाही, लिहे यही। उ सरवा जब तक रहा तब तक हमें पतोहिए के देखा ही नाही दिहेस। अब भले चला गवा, अपने जियत में ही काम ना होई देत। अब पतोहिए के फंसाए के खूब मजा लेब। ना, ना, ना। का बुढ़ऊ झिल्लिया में लेहे अहा? अरे कुछ ना ले, उ पतोहिए मसाला मंगा रही गोल्डी, और ओकरे बाद साबुन ओबुन मंगा रही, उहे लग जात ही। केस बहुत थोर के लेहे अहा। अरे तो मसलवा साइगर के रहे, मसलवा थोरे के रहे है, और साबुन देखी बाटे। कवन सब्जिया लेहे बाटा। अरे रहाई देखाओ, जैसे मैं सब्जिये की बात है। ये देखा, अब हाँ, वो खिसिया जा, कहे हमार सामान दूसरे के जिन देखाव करा है। हमका तो लागत कुछ दाल में काला करता है बुढ़ऊ। अरे माई, कहाँ जबरदस्ती तय करता है यार? देख ले बेटवा, मन खाली सब्जी, मसाला उसाला कुल ले आई तब। बाबू बताओ तब तोहरे नहीं समझ में अच्छा, ये बताओ, ये बताओ बेटा, वो जब जात रहा, कह रहा है, मेहरारू जौन कमी होई लेता आया नहीं, तोर सामान कह रहा है? हाँ, कहत रहा, लेकिन ई तो दकेस बाजत बा खनन खनन। अरे, तू मचिसवा है, ऐसे ऐसे छन्न छन्न करत बा, ऐसे ऐसे हिले पे। जो ना, हाँ। ठीक बा, लग जा सब्जी। ठीक बा। का दुलहिन, ई का करता हूँ तू? काऊ बाबू? ई का करता हूँ? अरे बाबू, दुआर बहारत रहे, हमके बहार दे दुआरवा। अब तू दुआर बहारबो? हाँ। छोड़ दे कुल, इहे बूढ़े करिहे, ठीक बा? हे बैठे तू खटिए पे, देखा तोहार सामान लेके आई ही। अबे जे देखी का कही। का लाई है बाबू? केहू बा ना, बैठे जा। ये जवन जवन मंगाए रहो, देखा कुल लेके आई ही। अरे बाबू, तू तो मेकअप बॉक्स लाई है और लिपस्टिक ये लाई, कुल लाई, चूड़ी कंगन कुल लाई, पाउडर वाउडर। तब और कुछ कम उम तो ना है ना? अरे जब कमी रहे ना तो बताई देब, तू ले आई देबा बाबू। और जानता हूँ दुलहिन, हाँ। डगरिये में आवत रहे, बुढ़िये देख ले रही है। दिखायत ना बाबू तू? नाही, नाही, हम कहे एमन माचिस ले यही, मसाला ले, साबुन ले यही है। बहुत अच्छा दिमाग लगाया बाबू तू। हाँ। एक काम कर बाबू, हमार बहुत तेज मूड़ पिरात, मीज देता। मूड़ पिरात दुलहिन? हाँ। अब्बे लाओ, हम दबाए तई मुड़वा तोहार। हाँ, थक गए दुआरवा बाहर। बैठे, बैठे, बैठे। आराम बा? अरे, तोहरे हथवा से आराम मिलबे करे बाबू, बहुत अच्छा ए लागल। बुढ़ऊ, बुढ़ऊ नतिया। का हुआ है? का ई होत बा? का हुआ अम्मा? अरे, इनकर मूड़ पिरात रहा, कहीं तक ठोक दे, ठोकत रहे, तू रहू ना आई। छिनरा यहाँ का लागत? अरे अम्मा, का भारत के मुड़वा हमार बाबू मीज देहन तो। बुढ़ऊ नतिगाड़ू बुढ़ा गया, बुद्धि नाई ना, तोहू नाई नबेली आई हो, तोहू पता नाई ना बुढ़ऊ के साथे ई कुल करत मूड़ मिजवावत हो। बूढ़ा अबे तक हम नाई नबेलिन बनी रहबै, बोलत हुआ। एहू नतिगाड़ू बुढ़ा गया, चार बोझ चैले लायक होई गए हैं, पतोहे के मूड़ मीजे बैठे हैं। का करी राज, कोकर दर्द करत रहा मुड़वा, कैस मीज दत मीज दे है। अब आई ये सोटवा नटैया मुड़ देब तोहरे। बूढ़ा तू ना मीज, तू बूढ़ा मीज दे, त कवन बगद होई बतावा? अपने बेटवा से वादा के हेरान कहा पतोह ख्याल रखब। हमसे एको दाई बताऊ है? बताई तोसे तब तू करबू? एको दाई आवत हो हमारे लगे? पगला गया है नतिगाड़ू ये बुढ़ाई जाए। पगला गए हैं, पगलवाए तू। छिनरा कतौ के। हे देखा, तू हमका छिनरा बनाई देता हूँ, कुल बनाई देता हूँ। एक बात और सुन ला, अब बता देता ही, हम इनसे प्यार करत, इनसे बियाह करब। हाँ, सही कहत हैं बाबू, जौन कहत हैं सुन ला। अब जौन करब तो कह ले, हम इन्हीं से बियाह कइ के इन्हीं साथे रहब, ठीक बा? ज्यादा बोलबू, कुल जमीन जायदाद इनके नामे लिख देब। नतिगाड़ू तोहरे बुढ़ाई नाई जवानी चढ़ी बा, तोहर जवानी धरा थामा नाई करत बा। अरे थामत होत, थामन से बियाह करे थे। ए बेटवा, बेटवा हियाँ आवा तो। का हुआ माई? एका देखत है नतिगाड़ा पगलाई के बा, पतोहे के पटाए बाटई। कहो बाबू। तब? अरे तहार दिमाग पगलाई अब का एकदम ऐसे? पगलाई ना ये बाटे, बड़का बेटवा हमरे भरोसे छोड़ के बाटे, त हम का करी? अरे छोड़ के बाटे, देखे तक अभी तो छोड़ के बियाह ना करे, अभी तो छोड़ के आए, ठीक है? नाहीं, हम बियाह करब, ठीक बा? अपने माई के लग जा रहा है। बेटवा जाता प्रधान बोलाई लेउ तो वही फैसला करिहैं। माई तू सही कहत, हम प्रधान बोलाई लेके आओ, फैसला नहीं करिहैं। जे बोला लो, जे। हाँ। प्रधान जी, जय राम। जय राम, का हो? कहा थी प्रधान जी, हमरे माई तो बोलाइन हमरे हियाँ, हमरे बाबू ने पगलाए गए, हमरे भौजी के पटाए के और कौन सी शादी करवाई है? इतना पानी बरसत बा, बुढ़वा एकदम पगलाए गए अब का? पता न का उनकर दिमाग में घोर उठम ना, पगलाए गया है नो। इस पगलाई के चाही कहो, उनकर पतोह हुआ है, ओसी शादी करही हो। वो तो हमारे ना समझ में, चला तू फैसला कर बताई। ए बेटवा। हाँ बाबू, का हुआ? अरे चला भैया लल्लन खिए, का पगलान है बुढ़ऊ, कहाँ पतोही से अपने बियाह करता है नो? पतोही से बियाह करता है? अपने पतोहिए से कहतन बियाह करन, उनका बेटउआ आए बिया। हाँ, हमारे बाबू ने पगला गया, उनका दिमाग काम नहीं करता भाई बारिश में। ए राजू के एकदम से पगला गया, आओ चल देखी थे। चला, फैसला कई दे, नहीं तो बुढ़वा ना छठियान का नहीं क्या करे। अरे उनहु जवानी छाई गई बे। बुढ़ाई दाई तोहरे नतिगाड़ू कुछ बुद्धि उद्धि बा, गाँव देश काउ कहे देखे तो। काउ कहे गाँव देश रखे के हमका बाटइ। ए उ पगलान यही, इनका जवानी धरा थामा नाई करत, बेटवा चला के परदेस तो। हे देखा बूढ़ा उल्टा सीधा बोला जिन, एमे हमार कौनो गलती नाई ने, हमें रसगुल्ला खियान त हम पट के का करी? फोन लगाए, बेटवा आवत बा जहाजी से, बतावत है तोहका। हाँ, तो आवे दे तू काहे ना? पगलाइ गया हाथ गान। ए नतिगाड़ू जवन बाटन बुढ़ाई जाई। मारा जिन बुढ़ऊ। लेकिन पतोह रखा जात हन। क्या लड़ी हाथ गऊ यहीं? माई प्रधान जी आइ गए हैं। देखा तहा प्रधान जी, पतोहे के राखे बाई। का हो बुढ़ऊ? हाँ, राखे ही। कैसे उनका राख लिया तू? अरे का करी, मार बेटवा जात रहा, हमका समझा के रहा कि इनका काजू खूब ख्याल वाल रखत, हम ख्याल रखत रहे, रसगुल्ला खियाए और हमसे फंस गए इन। हमका कबहू नतिगाड़ू रसगुल्ला नाहीं लान बुढ़ाई दे, चापम नटवा खाई के मर जाबा अब है। माई, हमार दिमाग काम नहीं करत, हम जात ही, ठीक है? जा, चला जा तू, इनका आज बताए थे बुढ़ऊ नतिगाड़ू। मारा अरे जी, रहन, कहाँ तई? रहे दे बूढ़ा। मारे के, मारस कुछ न होए। कैसे इनसे फंस गयो? देखा, हमार फेवरेट है रसगुल्ला। बाबू रसगुल्ला हमें ले इन खिया देन, हम उपट गए। अच्छा, देखा ना, इनकर गलती, इनकर गलती, कुल गलती सारे वही रसगुल्ला की बा। और का? हाँ, वही नहीं खियो तो काहे के पटतीन? हम कबहू रसगुल्ला लाई खियाया है नतिगाड़ू? अरे तू हमसे कबहू मांगू है? अरे मांगी तब आई। अरे और का? तोहरे मन की बात हम जानत हई का? का हम आए काहे इतना अर्जेंट बोलाऊ हम मैं? ई जवन बुढ़वा बा तोहर मेहरारू फंसाए ले है भैया। अरे बाबू काहे तू पगला गया करे, तोके इतने समझाए रहे तो ऐसे फंस गई बाबू से। तू कहो नतिगाड़ू हमें रसगुल्ला खिया रहा, बाबू ले आए रसगुल्ला खियान, हम पट गए, का करी अब? अरे तो रसगुल्ला के पटत है बाबू, तू काहे पगला गया, हमरा समझ पे आवत है। अरे बेटवा तोहन कह रहा कि इनके कौनो चीज कमी जिन होई दी है, और हमसे फंसाई चाहे हम फंसी, अब ना कमी पूरा होई दे, तू हमका बिगड़ता है। माई पगलाई गन बाबू, मारू ना इनका, कैसे जियत बाटे हम ना समझ पावत ही है। आई जैसे जिए के चाहे वैसे जियत है, शान से प्रधान जियत तू है। कथे बिना आई है। बोलाए के लाइन हम का करी, जब सब राजी हैं हम का करी भाई एम्मेन। तो प्रधान बाबू, कोनो फैसला कराब। एक काम करा ना, तुहूँ रसगुल्ला खियाई देता ना। ना, हमें ई कुल काम ना करे के, हमका प्रधानी लड़े के बाटे, चल रसगुल्ला खिया खिया हम बदनामी हाँ, कराओ। प्रधान जी इनका खिया के लिया जाता है। नहीं, नहीं, हाँ, कुल काम ना नतिगाड़ू करो। तोहरी ना सब छीनरे होइ गए हैं। तो प्रधान कौनो फैसला करबे, इनका बतावा। इनका तू निकार दे घर से, जाए अपन कतौ रहे जंगले में। ए प्रधान जी। का? कुल जमीन जायदाद हमरे नाम बा, अगर हमें घर निकार देबा, समझ ल कुल हमरे साथे जाए, हम बेच देबै। तो बड़ी आफत तब तो। हाँ। अरे बाबू, ऐसे कैसे बेच देबा, बतावा? हमार मेहरारू लेके भगबा, तोहरा शरम आवत बाटे कुछ? तो जब तू अपने मेहरारू कुल कहा पूरा ना किया, तो हमसे पूरा के, हमसे फंस गए तो का करब, बतावा? तू तो कह रहा कि हम बाबू, हम जाते परदेस कमाए, हमरे मेहरारू ख्याल रखे रहा, क्रीम पाउडर कुल चीज लाइके दिहा। अरे तो क्रीम पाउडर देहेन तो मतलब तू जौन लोभाई गया बुढ़ऊ के ऊपर। तो का करे, तू कभऊ और लाए दे, हाँ? बड़ी चटर पोछनी बाटे, वही रसगुल्ला भी नहीं देखत हा बाबू। देखा, एक कहावत पुरनिया कहे हन, "जे करे सेवा, ते खाए मेवा।" ये पतोही के सेवा कहेन, मेवा खात हन। अब बूढ़ा संतोख करा, ना बुढ़वा छठियाई के लिख पढ़ के चला जाए हियां से ना, केथऊ लाग ना रह जाबू। हाँ। जा लिख पढ़ दे नतिगाड़ू, हमहू बेटवा रहब, अपन बनाउब खाब आराम से। कहाँ रहबू? कुल लिख के दे, जमीन जायदाद दूसरे के नाम होइ जाए। हम बेच के जाबे, बेच के। कहाँ जाबा बेच के? कतौ रह लेब हम दुई परानी, का करबा तू? और कान के पैसे होइ जाए मजे तोका के। बताई दे, तू आवा वहीं। बताए कहाँ जाब? शिमला जाब। शिमला जाई है? हाँ। अरे तू ना नागिन यहू है। हम कहा थे जब इनके लाए रहे, हम कहाँ जाबे, एका बतावा। अरे छोड़ा, अब इनका राजी हन जाए, तू अपन दूसर बियाह किया, मेहरारू कमी का मरत है उनके बदे। अरे जा बाबू, तोहके जाने ना रहे, हम यहाँ कमाई न का होइत, जाना? तोहरे साथे तोहरे बाबू बहुत धोखा केहेन, जान ला। नाक कटाए देहेन। अरे नतिगाड़ू, तब तो कहन बेटवा जा कमाए, कमाए के आवा, लेंटर लगवावे के बाटे। ये लेंटरवा लगाएन, देखू ना, ये लेंटर लगाए दे, देखा तो इतना बढ़िया, सब खुशी होइ जाइए तू दिन में। लेंटर लगावत है नतिगाड़ू। चला माई, चला इनका से एक बौराई दे, आवा। जा मजा करा दुनिया ने। हाँ, चला। लखी आ गया।